चलबू? हम ना जाब, ना वो, ये बड़ा तो मार डारब वही हम। हम जाब ना। बहुत सुंदर है तू, नीक। नहीं, हम जाब ना। अरे ना वो भगवती काटू है तो मार डारब उछने। का जनी कहाँ, हैया गाड़ा का जनी कहाँ मरत बाटे, बतावा। और हमार भैया फोन किहे रहे, "हे बिट्टी चली आवा, माई बीमारी है।" अब हो देखा, जौन हमार ससुइया बा, उ मार ताना दे दे, हमार दिमाग खराब कर दे बा। और एक चीज हमार नंदिया हट जाई बा, उ तो हमार खोजे खबर ना आई। हमरे बापो महतारी का आँख फूट गए रही ही, जवन कि एतना गरीबे घरे हमार बियाह कइ दिही। और आज आवे निमहुर गाड़ू, त आज उनका खबर ली थी। अरे राम हो, अबहीं तै मोहरवे बहारत है। का तोहार माई बहिन अइहैं बहारे? अरे अब हमरे माइन बहिन के करे थे तो तुहका का करे लाए होते? अरे निमहुर गाड़ू, हमरे भैया के फोन आए रहा। अब तोहार माई बहिन बीमारी होती तो झट से दवाई का नहीं चला जात्या। अब हमार माई बीमारी है, अब बतावा हम कलझत है। अच्छा, तो एकर मतलब हम तोहरे नैहरे तोहे लइके चली। जब देखा तब मुँह उठाए रहिए, नैहरे चला, नैहरे चला। अरे फलाने ससुर यही भरे तो हुए। अगर हमरे माई कुछ होइगा तो तोहरे माई गटई दबा के मार डराउब। हाँ? हाँ। सुना, आर बार और दाढ़ा मोछा बनवाए लिहा और नवा नवा कपड़ा पहिर लिहा। अच्छा। नाहीं त हमार बहिन बाय। हाँ? और हमार छोट भाई बाय। हाँ। और नाहीं त कहिए कि जीजा कैसे आए हैं। नहीं, नहीं, तब तो ठीक बा। एक काम करा, तू हमार कपड़वा निकारा, हम नहाए के आवत हई। हाँ, ठीक बा, जा। चल आवा। चला। या सोर खौनू, जल्दी चला। अरे तो हमका सोर खौनू कहे रे? अब्बे निकार के चप्पलवा ना। का करबी, आपन मुँह पीट डरबी? नाही तोहार मुँह पीट डारब। तो चला। और सुना, वही जौन बा चौराहा, वही गुंडवा खिया बरवा बनवाया। अरे गुंडवा ना, ओकर नाव गुंदे बा, गुंदे हमार मित्र है। अच्छा। चला। चला। मारे हो एकदम आफत के। चला, चला। चला, जानत है? हाँ। जौन न्यू चौराहा गुंडवा बाटे नौवा। गुंडवा ना यार, गुंदे नाव बा ओकर, गुंदे। अच्छा, और बाय बहुत छिनरा। हाँ? हाँ। अब चाहे छिनरा हुए और चाहे मेहनरा हुए, ई जान लियो कि तोहरी वार वो नजर उठाए के जो ताकिन, तो उनका मार के हम बानर बनाए। अच्छा, चला। चला। आ गे भैया चौराहा हमार, हमार भैया गुंदे नाऊ नाव बा, और सब प्यार से हमें गुंडवा गुंडवा कहात। और भैया ढेर दिन के बाद दुकान लगावत हई, एक महीना बीत गए। हाँ, कोनो ग्राहकी आ जाते दमदार, हाँ, तो फिर एकाध महीना खर्चा के जुगाड़ होइ जात। लावा देखी, समनवा रखे बा मलकिनी हमार कुल। शीशा होइ गए, औजार होइ गए। हैं? ई का भेज देहे बा हमा? अरे, हमार मेहरुआ तौलियो ना दिस का? ई तो साया दे देहे बा। चला, गाँव के मेहरारू ऐसे होत ही। चला, यही से काम चलाउब हम। हाँ। दुकान लाग गए, अब इंतजार करी ग्राहकी के। अब केहू आ जात, हे भगवान, केहू आ जात बढ़िया। हाँ, हमार दुकान आज चल जात और बार काटी तब। एको गाहकी ना देखात है। अब चलत हई बैठ के मारम माछी। उड़ा। ये देखा, मर गए, मर गए। दबा दिया भाई मैं। ई कहाँ आई गया? अरे, ई नियो चौरहवा पाई गया। और तू तो भुलाई जात है, और कहियो इसे हमहू भुलाई जाबा, कहबा हमार मेहरुए न हुए। और चला अच्छा जल्दी, और ऐसे देर लगाए रहबा जो हमरे माई मरी ना, तो तोहरे माई के गटइया दबाई दिया, मर जाई। ओहो, अरे, ई तो एकै माई तो मरबई करे, हमरे माई के पाछे परी बा। चला। चल नदीगाड़ू। अच्छा, हियाँ लावा बैगिया, हम्मे दिया। ऊ काहे का? अरे तू जा, और जौन बाटे ना तू आँख मारत है, हम ना, हमारी वो कैती लखबे न करब। हाँ। हाँ, हियाँ लावा बैगिया। हम ये चाहत है कि हमरे समनवा तोहे आँख मारे ना, तो आज उनका हम मार के बानर बनाई। हियाँ लावा बैगिया, हम्मे दिया। पकड़ा। हाँ, जा। जिंदे भैया, राम राम। राम राम भैया, राम राम। और बतावा हाल चाल, के धंधा पानी चलत बा? बस श्री देवी की कृपा से बढ़िया चलत बा। अच्छा। केसारी काट के आवत है। अरे भैया, काव काट के आवत? अरे बार काट के आवत है राजू। अच्छा। और पवन के नंबर लाग बा। हाँ। और निरहुआ लाइन पर लाग बा। अच्छा। हाँ। इतना बड़े बड़े मनई काटत है हो। हाँ, बड़े बड़े हम कटबे बहुत कमाई होत है। सब हीरो हीरोइन बार हम ही काटी था। अच्छा, अच्छा। हाँ। तो हमरो जल्दी हाँ, बैठा, बैठा। तोरे तो इंतजार करते ही हम। हाँ। अब हे भैया। हाँ। जौन कपड़ा डारे हमरे देही पे, अच्छा। तंची महके वाला बस, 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 बहुत सही तू काम बताए दिया हमें। महकौआ कपड़ा डाल बा, बा, व्यवस्था बा। हे भैया, हे रुक जा, मेहररुआ से अपने पूछ ली कि कौन कट कटाई। पूछ ले भौजी से पूछ ले। को कौन कटी कटाई अब? अरे जौन बाटे, गजरी कटिंग कटाया। हाँ, अरे हायू तो एकदम जौन बा देहाती मेहरारू, गंवारे जेका कहते। वो गजरी ना कहते, गजनी कट कहते, गजनी कट। अच्छा। हाँ, ठीक बा, इहे कटाई ली? हाँ, यह कटावा। ठीक बा। ला भैया, काटा। कौन कटिंग बताइन? गजनी कट। अच्छा, अच्छा, ठीक बा। गजनी कटिंग, अब कुल हमें कटिंग आवत, चाहे जौन कटवावा तू। हाँ, ठीक। जल्दी करा यार। अरे बस तुरंत। हाँ, ई कौन कपड़ा है भैया? हाँ? अरे विदेश से मंगाए रहन हो। अच्छा। हाँ। का सब विदेश से मंगाए हैं? जल्दी कर यार। हाँ, हाँ, तुरंत। अबे ई तो खराहिन खराहिन आवत बा। अरे यार, तोहार तबीयत खराब हो गई यार, तो बहुत बढ़िया जानला महकत बा ऊ। हे, हे, रुक, रुक। हाँ। एक दाँव फिर से पूछ ली, भुलाई गयन। पूछ ले, पूछ ले। कवन कट कहे रहू? अरे भौजी कटिंग कटाए। हाँ। तोरी मेहरारू के भौजी कट ना कहते हो का? फौजी कट कहते, फौजी कट। अच्छा। हाँ। अच्छा ठीक बा, लेकिन जल्दी करा। ठीक बा। पूछे? और जल्दी करा, और ना हमार माई जो मरी ना, तो तोहरे माई के दबाई के मर गई है, बता देत है तुमका। तू तो हमरे माई के पाछे पड़ गया हूँ। अब का करी? बनाई? ए भैया हे। हाँ। अरे भाई, एका उतार देते ई कपड़वा। हम बिना कपड़ा के जौन बा, काट देते हमार भाई। बहुत बुरा गंधात बा भैया। अरे। नहीं, वका उतारे ना। और जो का वही जौन बाटे लाग बार, तो का तू ही कपड़ा धोए, हम धोब ना, बता देत हई। हे बे हे, हाँ। ई कपड़वा उतार भैया, बहुत जोर गंधात बा, कौन सेंट मारे हे हमें बे? अरे, का रहा दा, तबे सहरी लगवा। हाँ? अरे, सुर सहरी न रोहू, पहले उतार के बताइए का। उतार, उतार, उतार। बतावा, सब ये शहर में ये चला थे क्या? हीरो हीरोइन नहीं बनवावत थे। ला, कपड़ा देखी तोर तो। ले। लागत बा सार जान जाए का, यही के मारा हम गाँव वाले के बार कटबे ना करी। अरे सरवा, ई तो लागत बा मेहररुआ के साय वाला है का बे? अरे सब विदेश से मंगाए है, गाँव को तुहें कौन पता? अरे का पकड़ भाई, ये का हम जौन बा न पहिर कटवाऊ, वैसे काटा हमार। अच्छा ठीक बा। अरे निमहुर गाड़ी जल्दी करबा, हमका जाए के बा नैहरे। अरे भौजी काहे गरमान हो? अरे देवर जी, अब तोहार भौजी चली गई स्वर्ग। हैं? हे बे हे। हाँ। हमार मेहररुआ गाय भैंस भैवा जौन गरमान बा सारे, का कर सके? अरे सारे ई का बा? हाँ? असुरा हुआ है। अब ई का बा? हैं? अरे यही पहाड़ जात है। अच्छा जल्दी कर भैया, जल्दी कर, देखत है एनहू खोपड़ी चढ़ी है। हिला डोला ना, ठीक बा? नहीं कहूँ लाग जाए ना तो घबरा जाए। जल्दी करा, जल्दी करा भाई। जल्दी न होत बा। अरे भाई रे, रे सारे, ई कवन अस्तरा ला है सारे, चर्रात बा कुली। चर्रात ना, ना, सब दाना रहा कटत बा। अरे बक सारे, धीरे धीरे। रुका रहा। अरे सारे, ई का हुआ? अरे साँड़क तेल आ। ई का होत है? एका लगा दे, तोरे दाना न पड़े। अच्छा। हाँ। तो एक काम किया, दढ़िया बनावे के बदिया ना, हाँ। एक पौआ और लगाई दिया। ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक बा, लगा लो। अरे राम रे, सारे ई तो मारा हमारा कुल चर्राए लाग, कवन तू लइके आया तू अस्तरा? तू मनबा ना, ऐसे हिला डोला करबा। ई का करत है बे? अरे रुका रहा, ऐसे हिला डोला करबा, काम जाएगा बड़ा है। अरे निमहुर, गाड़ी जल्दी करबा कि हमार माई मर जइहैं तबे चलबा? अरे तोहरा माई के हम मार डारब, बताइ देत हई। एक तो हमार कलेजा जलत बा। हाँ? ये निमहुर गाड़ू का जनी कौने भगवती काटे के लगे पहुँच गा है। ए गुंडवा के लगा। चुप। बनवाई दे। अरे सारे। अरे चुप रहबा की। आहा, आहा। नंबर 1 का बनावत है, परेशान ना हुआ। ओहो। मुझसे कितनी बड़ी रखी? ओ, अरे सारे, वाह, अरे सारे, हट, हट। फिर सारे नहीं के, बनवे ना दिए थे ना? एकर मेहरुआ बहुत बढ़िया बा, लेके जल्दी भाग जा। चला, चला, भाग। नहीं, हम जाओ ना। चल, भौजी। ना, इनका नब्बे गरम काहे का? अरे, चल, हम जा। अरे, हे बे, हे, अरे, सारे लोग, हे, हमार मेहरुआ कहाँ लेके जा? हम ना जाब, ना वो, हैया गरम तो का मार डराओ बहिनी हम। हम जाब ना। बहुत सुंदर है तू, नीक। नहीं, हम जाब ना। अरे, ना वो, भगवती काटू है, तो मार डारब उछिन्नी गाड़ू। हम जाब ना, हम जाब ना, हैया गाड़ू तो का वही मार डारब, हम जाब ना। का जनी कौन ना वो खेले के आ रहा है जगह। अरे सारे नऊ, हमार मेहरुआ लइके चला गया सारे गुंडऊ। अरे कहूँ पाउब तोहे सारे काट डारब। अब वहरी हमार बुढ़िया मर जाए रे दादा, केउ देखातउ ना, ना खोल दिए सार, गजब बांध के चला गया।